जितना शिद्दत से तू मेकअप करे है ना, इतना शिद्दत से अगर हमसे प्यार करत होतू तो हम शराब छोड़ दे होइत अबे तक। ढेर ज्यादा प्रबोधन ना करा। फिल्मिया में देखतू नहीं, कितना तगड़ा प्यार करत हैं। उनका सबका ना प्यार करे खातिर ना पैसा मिला है। एमो बात बताई, ज्यादा हमसे प्यार मोहब्बत के बात ना करा, जौन शादी के पहले बात करे रहा ना, ओका बात करा हमसे। का कह रहे तू से? अच्छा हाँ, याद आवा, ये तो कह रहे हैं बियाह के पहले हमका गाड़ी दे देइहैं, अंगूठी, सिकड़ी, चार पाँच ठी बक्सा दे देइहैं। और का कह रहे हैं? भुलाई गए सब? का भुलाई गए? ये तो कह रहे हैं। उ देखा था, हाँ, जौन गोल गोल है। गोल गोल? हाँ। हाँ, देखत तो ही। का बा उ? चांद आटे। शादी के पहले का कहे रहे? बतावा। तोड़ के लावे का? तो लाइके दे, हाँ। अरे तो जा, केहू जौन कहत है, उ लाइके देत है? तू कहे रहे, लाइके द्या हमका। काहे कहे रहे? यार, बहुत तगड़ा फंसाए दे हैं यार। अरे, कहे तो रहबे भाई, उ तुका वैसे कहे रहे मन मोहे खातिर। अच्छा, हमसे झूठ बोलत रहे हा? झूठ ना बोलत रही नहीं। अरे, उ तो सब कहत है का, तो करे लागत है। और का? हाथ आगे करा। ला, मैं सेतुआ भरे ही। जा, चांद तोड़ के लेके आवा। कै साल के भरे आए माँ? अरे, 2-3 साल के भरे ही। 2-3 साल में लौटी हुए? और का? तू जा, चांद तोड़ के लेके आवा, हम जाते ही मेला, दुनियापुर के मेला लागा है। एकदम अंधरा आइया हा। हम अंधरा नहीं, तू अंधरा ना है। 4 महीना से खाए नहीं यही, करिहा टूट गए। हाँ, वो तो देखात है, शरीर ये बतावती है। तोहरो तो ना आँखें उभरी हुई, नाके पिचकी हुई लागत यह है। मतलब? तू इंद्रजीत रहा का? नाहीं, कैसे जानता? यार, वही अँखिया पचकी है, देखत है यही से। हमहू तुका चीन्हत है। चीन्हत है? हाँ। अच्छा। रणवीर में पढ़े रहा का? हाँ यार। रंजीत नाम है का? हाँ। अच्छा। अच्छा यार, बहुत दिन बाद देखाना यार भैया। हम तो कहे केहू दूसर रहा यार, अब वहीं ओकर ठोक के बहाए दे होइत हम। चिन्हाते नहीं ना। का करी यार भाई, जानता है शादी बियाह होई जात तो फिर सब भुलाइन जात है, सब अपन नून तेल लकड़ी में लाग जात है। कहो अबे ताहे बचपन के कहावत गए नहीं ना। यार बरधा अपन हर जोतत तोका हराई थोड़ो भुलाई जात है यार। कहाँ भुलाई? तो फिर? अच्छा, एक ठी अपने जिंदगी की कहावत सुना देते हैं। भाई भूल गयो भाव भजन, भूल गयो खंजड़ी, और तीन चीज याद रही, नून तेल लकड़ी। और भैया लाइफ में का चलता है? बहुत परेशान लागत है। लाइफ में का चलता है भाई, मेहरारू का आदेश चलता है, तीर घचा घच घचा घच हमारे पेटवा में चुभता है यार। हाँ? हाँ। और भैया केस परेशान बहुत नजर आवता है यार। अरे यार भैया का बताई यार, हमार मेहरारुआ कहे जा सरक के तरई तोड़ के लागे बा। कौन तरई? सरक के तरई। तो का करे वो? वही बिना खनवे नहीं खाती है। तो कहो का करिए सरक के तरैया? अरे यार भैया, न खाना खाती है, न खा देती है वही बिना। कहो भैया। हाँ। काव खाए के जियत आ फिर यार? ओके बोली, जैसे बंदूक के गोली, घचा घच, घचा घच, घचा घच, वही खाए के जियत है। भैया घचा घच बंद करा यार, तोहसे बात करे के चक्कर में अपन साइकिल भुलाई गए उठावे के यार। उठा ले यार। उठावे चलबे करब का? साइकिलिया उठा ली भाई। कहो भैया। हाँ भैया। कैसे 6 महीना खानू नहीं खाया? गठरी मोटरी ला दे यार। यार ना बतावे लाग रहा है तो। हाँ? कहो हमसे ना बतउबे, ता इतना खास मित्र ही। जानता है? हाँ। हमार मेहररुआ कहे है, जा चांद तोड़ के लेके आवा। हाँ, चांद? हाँ। ई का वाला दे यार? ई भैया थोड़ के सेतुआ है। हाँ। और जौ है। हाँ, यही में। हाँ। हाँ, अच्छा। ई का होय? यार खाबे यार भैया। तू खाबे का मेहररुआ खाए? मेहररुआ हमका देहे बा बांध के। अच्छा। हाँ। चला ठीक है। हमरे गठरिया बदल लेते हैं का? तू गठरी ले है का? और का? देखा। हाँ यार, का बा हिमालय यार? धान अटे। का करबे धान हम चबाब? चबाग ना बा। धान बेचारा कूटा, खा, चला। और का है सतुआ? ते तू लपेट तू, कब खाब्या, कब सनब्या, कब चलब्या। हाँ यार, सही कहत हा भाई। बदल ली का? जैसे इच्छा। ले बदल ले यार गठरिया, जानता है। ले। देखा नहीं अड़ाई जा यार। अड़ाए ना, अड़ाए ना। ले। जा भाई, धान बेचारा कूटा खा चला, इनका फंसाए दे ही हम। निकल लिया जल्दी। चला फिर ठीक है भैया, हैं? ठीक है, ठीक है, जय। ठीक, जय। तो कहाँ मिलबे फिर? वहीं मिलबे। कहाँ? चौराहे पर। चौराहे पर? हाँ, ठेकवा वाला। ठेकवा वाला का करे मिलबे? अब जात इन तो चांद तो तू पाई गा सामानवा कि नहीं? अरे भाई, मिल जाए, कितना देर लागे हो? कितना देर न लागे, जा वहीं देखे कितना देर का। मिल जाए। जा फिर। ऑनलाइन वाली। जा। हाँ। अरे यार, अरे यार, का भया, साइकिल हम फिर छोड़ दिस का यार? अब यार, ये जंगल में कौनी तरफ जाई हम यार भाई, गजब फंसा ही यार। आज 3-4 महीना, 6 महीना होइगे निकरे, साइकिलिया का वहीं खराब होए के रहा। कहूँ दूर दूर तक कहूँ गाँव नहीं देखाता है, पूरा जंगल भरा बा। कौनी में जाबे करी अब हम? माँ मेहररुओ जौने झंझट में फंसाए देहे बा कि, हैं? कहूँ कौनो घर है का यार? हाँ, लागत तो है घर यार। चली देखी, यही कहीं अगर दुकानिया मिल जाए तो भाई बनवा ली, नहीं तो माँ मेहरारू खोपड़ी फोड़ डारे यार। सबेरे से एको काम नहीं होता है। हियाँ से पूरी दोपहर से दिन होई के कोनो मतलब नहीं। एमन दे दे हैं जनी बूढ़ा माई धार लगावे बिना। यही घास काटे, अपन कार बहुत समझ में आवत, हियाँ मार को कमाई धमाई होत नहीं। अब वहीं घरे जात खाना नसीब ना हो, बस ई काम है, ऊ काम है, नून काम है, तेल काम है, यही में लाभ भर हम पूरी कमाई बीत जाती है हमार। अरे, कहू आवता का? कहू आवत तो है, कम से कम लूटब तुमका, आवा बच्चा, आवा लूटब। कहाँ है दुकानिया से अगले चापे चलावत था तू? हम थक चुका है। तो थक चुका था, कहीं बोरी बिस्तर लागे यहाँ लेटबा? अरे तो का करी फिर हम? काम बताओ नहीं, देख कस देब तुमका भाई हम। यार, हमार साइकिल बहुत फ्री छोड़त या। तो फ्री छोड़त या है तो जा दूसरे से बनवावा। अरे यार, लाओ, कहाँ फ्री छोड़त या भाई? यार देखो। ये एकदम चलत या यार। का हो, के हाफत आवता बहुत? का करी यार भाई, ये जंगल में तू ही मिल गया भाई, बहुत धन्य हो गया यार। तो यार शाबाशी दिए लायक है यार भाई, हम बहुत दूर से आवत है यार, और बहुत मुसीबत मा ही यार। हाँ, हियाँ हमें लगे मुसीबत कम करबे तू? नाही यार। तब? यार भैया यार, बहुत तेज पियासा है यार, हियाँ कहूँ इनारा उनारा नहीं है, कुआँ उआँ? का करबे इनारा? अरे लोटा डोरी मनई रखे रहत रहन यार, पानी पीत यार। हियाँ कहता हूँ इनारा देखता, हियाँ नलका नहीं मिलता तो इनारा हेरता है। यार पानी पिए हियाँ रहे। पानी का पीबे? यार बहुत तेज पियासा है यार। बैरी सीजन है, बैर खाते नहीं है, पेड़ में फरी है पेटी। बैर वैर बहुत खाए, बरकटा बहुत खाए, कैथा खाए। एक में का जाने एकदम ये लगा दे दुकानिया में। का तोरे मुँह में पेले जात रही का? तो यार, एक बोरी चढ़ा देबा तू, जानता ही यार, रेस का, एक धो जात बोरी यार, समझते नहीं बात। यार भैया जानता है? हाँ। का करी यार, भूख बहुत तेज लाग गया यार, बैर बरकटा कैथा खाए, थोड़ो पेट भरत है यार। बांधे तो इतनी बड़ी गठरिया जैसे लागत है, साल भर खाना बहने ले यार। यार भैया का गठरिया बदल ले एक जने, जानता है? कैसी बदल ले आई? यार हम सेतुआ ले रही ने। हाँ। तो एक जने हमारे दोस्त मिल गए, हाँ। वो धान ले रहे। कहे, "यार, चल, हम तू बदल ली।" हाँ। कहे, "भाई, धान बेचारा कूटा खा चला, जल्दी होई जे। सेतू, लपेटू, कब सनी है, कब खाई है, तो कब जाई है?" उनसे बदल ले। दिमाग नहीं, अच्छा नहीं, लगाई नहीं, नहीं, बहुत भले करे तू बदल ले, हाँ। दोनों में पानी एक काम लागत बहरहाल। हाँ। तो का तोरे गौना में पानी कमी है? यार, गौना में नाही पानी कमी है यार, हम निकर आई चांद तोड़े यार। तो हियाँ साइकिल के लगा मैं चांद तोड़बे, सामान उमान ले आवा। यार, साइकिल बिगड़ गया, का बनवावे के रहा तोरे लगा। चला ठीक है, बने देबे। का नमवा बात है? हमार नाम है निर्मोही। निर्मोही? हाँ। लागत तो अच्छे खानदान से, कहा था नाम निर्मोही हो गया यार। तो का यार, अच्छे खानदान में निर्मोही नाम नहीं रहत का? अरे हो यार, तू तो यार, काहे यार, सिया लागत है थोड़ी थोड़ी बात। तो पैसा बतावा बस, ओकर बाद छोड़ दिया तो कितना बनवाई लागे, ओका बतावा, और साफ साफ नहीं का पहले बनवा। हटा, हटा यार, हम बनाई साइकिल उकिल, हमरो बोहनी बट्टा हुआ, सबेरे बोहनी बट्टा भाई नहीं। हाँ यार, बना देते हैं यार भाई। का मतलब, यही गिरउबा? ओमू नहीं गिरा सकता? अब भाई साइकिल तोरे भरोसे कह दे, वहाँ बना के दिया यार, जानता है? तू उठा देबे, पहले पकड़ा साइकिल यार तो। उठा। ऐसे करा, तू जा किनारे बैठा, हम तोरा साइकिल बनवत है। देखिए भाई, आराम से बनाई, हमारे जिगर के टुकड़ा आटे। तो जिगर के हमरो टुकड़ा रहे यार, जान लेता जिगर हमार जिगर। हाँ भाई। टेंशन न ले, पूरी आज बन जाए। ओमो काते बैठे ना, एक हथौड़ी मारब, त हम ऊपर ही चला जाए भाई। चला ठीक है। ए, साइकिल तनी खड़ी करा हो तो। देखिया भा, साइकिलिया ज्यादा जोर झटका ना देहा, मार जिगर के टुकड़ा अटई। अरे तो जिगर के टुकड़ा हमरो रहे का, हमन कौनो दुई बात यार, क्या ना करा यार, तू जौने मने खिया हुआ ना कि तो काम होइ जात कि तो बिगड़ जात है। अरे यार, बिगाड़ा ना भा यार। काहे बनावा। बिगाड़ू यार? हम चलत ही बैठे। तो का खोपड़ी बैठबा, ऊपर ना बैठा यार, ये वो किनारे बैठा, चला, कोई किनारे बैठा, कोई ठीक है लागो, कोई बैठा, चला। नहीं, खूंटा गाड़ा, खूंटा बैठ गया। साइकिल तो यार ठीक ठाक लागत है, कबो साइकिल उकिल बनाए नहीं ना, सको सीखे नहीं। अब कुछ कमाए के हाथ कुछ बिगाड़े के पड़े। कौनी यहाँ फिर यहीं छोड़े हम। यहीं से खराबी होए। ई का भाव? सही होइ गया का? देख। हाँ, ये तो सही होइ गया। सही होइ गया भैया। सही होइ गया? हाँ। ये कहाँ यहीं टढ़ी यार? ये का जाने? हाँ। ये का निकलवाओ पड़े। ऐसे इसमें लगा दे। ठीक है, अब चलत है ना? एकदम दौड़त है जैसे घोड़ा। ठीक है भैया। कहाँ ठीक है भाई? का भा? कुछ मतलब पैसा वैसा एक बनवाई ना देवे। कितना भाई? 50,000। कितना? 50,000। यार कौन बनवाई बनाए 50,000 भाई यार? यार चांद तोरे जात रहा सुनिन तो फिर हम कहें ला कर रॉकेट बना दी। तो रॉकेट बनी गए? हाँ, ये पूरा उड़े। चला ठीक है, फोन पे कह दी। अब भाई फोन पे कह दे दे हमरे, हमका पैसे नगद चाहिए। देखा था यहाँ तंगी पड़ी है घरे में, हुआ जाए मोबाइल से। पैसा लौटाई देबा यार। लौटानी? हाँ। ऐसे करा? हाँ। हम तुका चला चांद ताईं तुका रास्ता दिखा देते हैं। हाँ। पैदल चला जा। हाँ। साइकिलिया के ले जाए? साइकिलिया लौटे ले जाए। यार भाई जाए दे यार, जानता है। चलो ठीक है, जा भाई, तो मेहरारू मुँह देख के जा देते ही। हम मेहरारू का? और का? कब देख ले हमें मेहरारू का यार? अरे बताओ ता, चांद उन बहुत बेसवाब मेहरारू मांगत ही। अब समझ लेन चंदवे से। चलो जा। ठीक है, जाते हैं। 50,000 बुलाए ना मुला। पिलास देखा था ही? हाँ, देखा था ही। देखा था ना? हाँ। ये लौटारी देख बे और का? जा। 50,000 बुलाए ना मुला। ठीक। कब तक का पैदल चलबा यार? रॉकेट बनाए बा, लवा चढ़ी जाई, बताइए। अरे राम। का भा, चंदा लेके आया? हाँ? चंदा लेके आया? का? चंदवा, कहाँ बा देखावा तो? उनका चांद के पड़िया है। का भा? इहाँ देखत या हमार चांद टूट गया, तू चांद के पड़िया। का भवा तोका? देखात ना जाए। गया हत बहुत तउआई के कि जाते हम चांद तोड़ के लेके आई, आया मुँह तोड़ के। ये चांद तोड़े के चक्कर में देखत या हमारे मुँह के दुर्दशा होइ गया है, मुँह फाट फूट गया है। अब निकल रहे चांदे तोड़े के चक्कर में, चांद ओंद मिल ना पाए। ये कहावत या कि तोरे खातिर हम चांद तोड़ के लाके दे देबे, और हमार असली चांद तू ही नहीं हो।